बलम मोर नाजुक कलइया, बलम पनिया नाही भरबे। नरम मोर नाजुक कलइया, बलम पनिया नाही भरबे। नरम मोर नाजुक कलइया, बलम पनिया नाही भरबे। नरम मोर नाजुक कलइया, बलम पनिया नाही भरबे। हो ससुरनी तुम भरी लावा, ए हो ससुरनी तुम भरी लावा, चाहे ससुर भर लावे, बलम पनिया नाही भरबे, चाहे ससुर भर लावे, बलम पनिया नाही भरबे। हो ससुरनी तुम भरी लावा, ए हो ससुरनी तुम भरी लावा, चाहे ससुर भर लावे, बलम पनिया नाही भरबे, चाहे ससुर भर लावे, बलम पनिया नाही भरबे। नरम मोर नाजुक कलइया, बलम पनिया नाही भरबे। नरम मोर नाजुक कलइया, बलम पनिया नाही भरबे। अरे राम हो, अरे माई हो, अरे ददाई रे दादा। बताई मोर बहिनी, इतनी ठंडी लागत है कि सबेरे सबेरे मन ना कहत बर्तन मांजे का, पानी छुए के ना मन कहत, यही जान लिया कि पानी छुए के मन कहा, यह मन कहत है कि नवे मांजी तबे ठीक बा। मुला का करी बहिनी, बिना मांजे ना फुर्सत बाटे। के बना खा के पानी तो यही जान लिया, सियरा सुकून में होई जात रतिया भर इतना है कि हम का बताए दी। हुआ तो भिनसार फिर उहै कार। चला मांजा सैता बनावा खवावा। आ ठंडी में यही जान लिया बहिनी, उठे के नाय मन कहत, उठे के मन कहे। आई देखत या बहिनी, बर्तन माजत माजत हथवा एकदम करिया होइ गया। एकदम करिखा ठंडिया में जम जात है, करिखा से हथवा करिया होइ जात है। नहीं तो कितना सुंदर सुंदर हाथ रहत है। सारी शरीरिया हमार ना करिया, हथवा करिया होइ गया बहिनी, माजत माजत का करी भूसी अस बर्तनवा, तब करिया होइ गया। ए बहिनी बनवारी के दुलहिन, का करतिया हो? अरे का बा अम्मा, गोड़ धरी। खुश रहा बहिनी, बनी रहा, भगवान भगवती माई सबका बनाए रहे। बूढ़ा बनाए तो हइये है का, तोरे बनाए से हम बनी जाबे? आई बाटू आशीर्वाद दिए। हाँ अम्मा, आज कहाँ तू रहिया भुलाई गयो? और तो जल्दी से अउबे नाही करतू अम्मा, कोनो काम है का? का करी बनवारी के दुलहिन, का करी बच्ची, दुआरा बैठे बैठे जियरा सकताई जात है। अहे हथवा जौन है गोड़वा बहुत पीरात है, नसिया के पढ़वा पढ़वा ठंडिया में यही जान लिया कि बतना पीरात है कि हम का बताई। लाओ तनिका किंचा घूम टहर ली, किंचा खुनवा छिटक जाए। ऐसे आज देखत है बदरी भई बात है, रोज घाम से किंचा खुल जाता रहा, शरीर में घाम लाग जाता रहा तो खुनवा किंचा टघरियो जाता रहा। अब आज ऐसे लागत है, ऐसे जान पड़ता दहिया अकड़ी बा, न जानी कैसे बहिनी। आज एको घमवा नाही निकसा कि रच्चा घाम निकसा हुआ आज। हाँ अम्मा, का करे, आखिर ठंडी में तो यह दिक्कतिया रहा, तब का करबू भला? जाड़े में तो कैसे ठंडी है, तब बितवाइन का परे। बढ़िया ठिकुआ के ओढ़ पहिन लिया करे अम्मा, जानियो। तू तो एक कटी साड़ी और ब्लाउज पहिन के टहरतिया, तनिका गमीरे कपड़ा पहिन लिया करा, जानियो अम्मा। सर्दी में ऐसे ना घूमा करा, नहीं तो कहूँ ठंडी ठंडी लाग जाए तो और वही लेके दूसर में मूसर हुए, का करबे करबू। ऐसे जानत बेटा पतवा केहू का नहीं सुनती। हाँ बनवारी के दुलहिन, ई त बतिया ठीक है कहती है बच्ची, सुनते त ना है। आजकल के बेटा पतुआ अपने अपने मन के सब होई गए हैं, जानी बहिनी, सुनते त ना है। कहाँ गई तोरे बूढ़ा हरे ना देखाती है बहिनी, कहूँ गया है का? देऊ बाटी, कहूँ गए हैं दू जनी का माई बिटियो, कि घासे वासे बहरियानी है? नाही अम्मा, कहूँ गए वही नाही ना, अपन कहूँ गए हैं ये बहिनी दीदी करे, हमरे बूढ़ा के तो अपना तो घूमे का बिटियो के लेके घूमत ही जानियो। ए भगवान, गजब बूढ़ा बाटी तोहरी भाई, बिटिया को लइके घूमत ही। बतावा, बिटिया रही अपन टहल बूत न कराई लिए, अकेले तू ठंडी महीना जुटी बाटू। एक जनी मांज लिए, एक जनी सैत लिया तो जल्दी न होई जाए। बताओ ले, अब बूढ़ा गई भी नहीं है। हाँ अम्मा, जब कराई लिए तबे तो छुई लिए तबे तो होई जाए जल्दी। इधर उधर घुमाई से ना फुर्सत पइया तो का टहल करवइया घर का हमार। बतावा, नौकरानी तो ऐसे लागी है, उनके बिटिया भला बर्तन मांजे। बूढ़ा कहती हमार बिटिया बर्तन है ना मांजे, तू कहती है मांजुआवे के बर्तन चुअर के जाए। हाँ बहिनी, का उनका बिटिया बर्तन मांजे? बहिन आए, ससुरे जाए तो समझ में आए, जैसे घुमावती हैं लइके ना, वैसे जौन है चली गई है साथे साथे, कह दू अपनी बूढ़ा से, तो बढ़िया रहे। जौन मन कहे तवन करिहैं अम्मा, चाहे अपन लइके चली जइहैं, चाहे जौन मन के तौन करिहैं, हमसे का मतलब बा केहू के बिटिया बेटवा से? हमें तो जौन करे के बा, हम तौन करबे करब, मंजबे सही तब करब। बड़की जीजी, बड़की जीजी हो, केहू गोहरावत है, हमका का लागत है? ओ वही बहिनी दखिनहा वही गोहरावतिया हैं, अवर के गोहराई? वाह बड़की जीजी, अरे घर में नाई न का? ई, घर छोड़ के कहूँ चली गई, घर में नाही न तो। आयु ना वहीं से अलार्म दिहु। घुंघुट्टा हो। वहीं से चौकरत आवत है, आ नहीं सकती घर के, घर ले चली आवे। आवत ही बड़की जीजी, हम कहन गोहरा ली का जानी यहाँ की नाई ना। चला ठीक है, बनवारी के दुलहिन जाई, चली जाई, नहीं तो आवत यहाँ दखिनहा, देखिए कहिहैं का जनी का बतलात रही दोनों जनी। ऐसे जाई, चली जाई बहिनी। हाँ, हाँ, जा चली जा अम्मा, का करे के टाइम बर्बाद करबू खड़ी होई के। जा अपन चली जा, जाइन के कहती है तो। ठीक है बहिनी, मांज वांज लिया बर्तनवा, फिर हम जात ही। का बड़की जीजी बर्तन मांजती है का? भाई बर्तन ना मांजी तो और का करत ही? तुम्हें देखात का है? अब का करी, मांजी ना? तो बड़की जीजी मांज लिया, का हम रोकित है? ऐसे कुछ काम से आए न तू, लेकिन बिजी नहीं है, का करबू अब? कहीं जा कि ना जा? कामे से आई से दखिनहवा, का करे के बा आखिर? अरे बताओ भी तो कुछ। ए बड़की जीजी, ये कहत ही ना, परधनवा कहन देखे ही बड़ा सुंदर सुंदर साग है। अगर चलतू तो खोंट लावा जात बड़की जीजी, बड़ा नीक लागत है देखे में, खूब गफान है। गए रहेन देखे घासी गए रहेन ना, तो ऐसे देख के आए नी। जाई देखी तो बड़की जीजी चली है, नहीं तो अकेला कहाँ जाई, हमरे डर लागत है। तो यही से हमार मन ना कहत जाए का अकेले। कन बड़की जीजी को बुला ली तो वही लागे जाई खोंट लाई सगवा। मेरे दखिनही, सही में गफान है सगवा, चलती फिर चला खोंट लावा जाए रे। लेकिन परधनवा अगर देख लीस तो का करे? अरे बड़की जीजी, का परधनवा देख ली? परधनवा चला गवा ससुरारी, 2-3 दिन के बाद ही लौटी अब। अच्छा, तो तू चल, तो जल्दी से खोंट के लेके चला आवा जा, जानी। चल फिर दखिनही चली, लड़की चली, चलेगी ना चले, वो बुला ले बहिनी, बर्तनवा धई दी, अब तो मांजब। बड़की जीजी, ललका जीजी चकरटवा खड़ी है पन्नी वन्नी लिही। ई तो हम कहीं जाई बड़की जीजी का गोहराए तो चली, तो जाई वही लागे खोंटे सगवा। बहिनी आवत है, दरवाजा खुला बा, बंद कर दी तो फिर आई तो चलावत है, जल्दी से पन्नी ले ली। आई लिया बहिनी, भले बा अकेलवे तो ना जाए पड़ता है, नहीं तो परधनवा देखत तो उठाए उठाए पटकत। बड़की जीजी रही ऐसे भले रहे, कसरी जात तो भले तीन नहीं तो मारी जाबे, नहीं अकेलवे बड़की जीजी मजा लिए बहुत लेती। नाही बड़की जीजी कुछ कहत नहीं ना, अच्छा हम चलित है, आवा जल्दी से, आए। हो मोरी माई, गजब हरे हरे चनवा गछान बाटे। हाँ, अवर का, तब तो तुसे कहत है ललका जीजी, पहु बढ़िया चना का साग हम कहत है गफान बाय। देखा, चला गफान है या का ना लखा, जल्दी जल्दी खोंटा। नहीं तो जानती है, जगह खिया ताटे, नीके मनई गया है, हाली बाटी आई के। हे बड़की जीजी, परधनवा के मरिया भुलाई गयू, जे एकदम उठाए उठाए पटके रहा है खेतवा में, भुलाई गयू बड़की जीजी। यह कहे रहा बहिनी, कहे रहा तोहरे तीनों जनी हमरे खेत में कबो जिंदगी में देखाए न परू, नहीं तो जाने रहियो। हाँ? सोचा बड़की जीजी, अगर कहूँ देख लिहिन परधन तब कवन हाल हुए, आय? अरे मोरी मैया रे, हियाँ हमार हालत खराब होइ गे बा सोच से। ये हँसत यहाँ पता नहीं कौन मजा पाए गे बाटी। हाँ, वही का तो हँसते नहीं है हम। बताओ रे दखिनही, बताओ, हम काहे ताई हँसत ही, बताओ दखिनही तही। ए ललका जिज्जी, तू जानतू नाय, बड़की जिज्जी काहे के ताई हँसती हैं? प्रधान के कौनो डेरी नाय ना, यही के बारे बड़की जिज्जी हँसत बाटी। काहे रे दखिनहवा, प्रधान के काहे कौनो डेरी नाय ना? अरे ललका जिज्जी, प्रधान के कौनो डेरी नाय ना। प्रधान गा है अपने ससुरारी, यही से प्रधान के कौनो डेरी नाय ना। अरे दखिनही, प्रधान ससुरारी चला गा बाटे का? ललका जिज्जी, चाहे बड़की जिज्जी से पूछ लियो। ए ललकी दखिनही सही कहत बिया, प्रधान ससुरारी गा बाटे। हाँ, त बड़की जिज्जी, तौ तो मजा आइ गए, मजा, यही जान लियो। एक टोकरी हचक के साग खोटब, आ चलत ही मस्त बनाउब बढ़िया से। नी ताजो खाब, बासियो खाब, जानियो, दखिनहा। बस जिज्जी, ताजवा से ज्यादा हमें बसिया सगवा बहुत नीक लागत है, यही जान लियो। हाँ, ललका जिज्जी सही कहती है, हींग उंग डाल के बनाए दिया सगवा तो बहुत नीक लागत है। बुढ़िया तो कहिए साग खवासी रही, मुला का करी, कहूँ भावा नाहीं रहत, कैसे बनाए खवाई उनका, यही सब पिछड़ी रहे नी। आज लइके चल, बनाए के धइ दिया, बूढ़ा 3-4 दिन आपन बढ़िया कल्ले से खइहैं। खड़े खड़े पंचायत न करा दोनों जनी, जानियो। चला कल्ले में नोचा जल्दी जल्दी। चला चनवा कै साग नोचे चलिया जाए, चला चनवा कै साग नोचे चलिया जाए। चला चनवा कै साग नोचे चलिया जाए, चला चनवा कै साग नोचे चलिया जाए। चना कै साग खाए खाए के सेहत बनाए लिया जाए। चला चनवा कै साग खुअट लिया जाए। चला चनवा कै साग खुअट लिया जाए। प्रधान जी कै चनवा खुअट लिया जाए। हो चला प्रधान जी कै चनवा खुअट लिया जाए। चला प्रधान जी कै चनवा खुअट लिया जाए। ललकी दखिनही, अरे हम तो खोट लेहे रे एक टोकरी। भाग चला जाए, नहीं प्रधान आए न जाए अपनी ससुरैया से रे। ए जिज्जी, चुप रहा तू, उनका ससुरारी यही ना है ना, और जब ससुरारी जात है ना तो 3 दिन के बाद ही लौटत है, इतनी जल्दी वे लौटियो नहीं है जानी जिज्जी। का जिज्जी, और का? प्रधान के ससुरार यही ना है ना, दिल्ली में बा, दिल्ली में। जानी बड़की जिज्जी, सबेरवे गए हैं, अतरी जल्दी थोड़ा लौटी हैं, अतरी जल्दी ना लौटी हैं। अरे जिज्जी, निधर के खोटा, निधर के। अबहीं प्रधान आवे वाले मकई ना है, जानी बड़की जिज्जी। ही रे मोरी मैया, लागत है भतार काटिन चार लबेदा देवाए दइहैं आज का प्रधनवा से। नहीं, हमें लागत है, दखिनहिया झूठ बोलती है। हमें आशा तमान प्रधनवा ससुरारी चला गा बाय। दखिनहिया भतार काटी झूठ बोलती है। ए बड़की जिज्जी, का सोचे लागो? अरे, दू चार मुठा और खोट तू। बा फिर बहिनी, जौने तोरे सब जनी कहा हुए ठीक बा, खोटा फिर। तू नीक नीक सगवा बाय बहिनी, इहे मना कहत है, एका छोड़ के जाइन का ना मना कहत है। एही मन कहत है खूब नोची, इतना गफान है सगवा। कहत है रे दखिनही, बहु नीक नीक सगवा बाय, खूब गफान है। लेकिन बताई बहिनी, हम तो इहे डरात ही कि कहूँ प्रधान आए न जाए, कौनो बहाना मार के भागी हियाँ से, नहीं तो प्रधान आए पिठिया मूंज कई दइहैं। ललकी दखिनही, हम चलित है तो दोनों बाद में चली आई से अपन अच्छा नोच के। ए हमारी जीजी, ऐसे कैसे चली जाबू तू? बस बड़की जीजी, 2 मिनट रुक जा, बस 2 मिनट मात्र रुक जा बड़की जीजी, बस और नहीं। ए, चलती है कि ना चलती है दोनों जनी? नहीं हम जाई, हुआँ हमार भैंस बांधे के परी हुए संझा होती है, दूसरे बैठी हैं, सब पे डोलाई का नहीं मन कहता है, का जानी कौन मेहरारू वही। जनी न जानी कितना साग खइहैं। बस करा, अब रहा जाए आने दिन की ता, फिर कहीं आवा के खोट लिया जाए। न जानी कितना खोटबू दू जनी। जीजी तू सही कहती है, चलो उठाओ अपन अपन टोकरी लेके भागा जा जानियो। अब रहा दिया खोटे का। ललकी दखिनही आज तो ठीक आई गए लेकिन। हाँ जीजी तू सही कहू, प्रधान चला गए ससुरे हियाँ, आज आए के उनका साग खोट लीन गा सबही। कहती हस ललकी, ये ऐसन हुआ चाही प्रधान और भगवती काटू के साथे। से प्रधाना भगवती काटे हमका लाठी से मारिस, तब से कानी का ओका देख ली थमा दहिया बार जात भगवती काटे का। दिया हवा हैजा काटे का। हाँ? हाँ? अरे मोरी माई रे, ई तो प्रधान समनवा आई गए बहिनी। ए बड़की जिज्जी, अरे चुपाई मारे रहा। चुपाई मारे रही बहिनी दखिनहा, कावन का हम डेराई जा प्रधान हैजा काटू का, तोंदियाहू का। तोंद फुलाई चलत है पैजामा कुर्ता झाड़ के। कहा था बहिनी, एक आध दिन प्रधानवा का मछिया उखाड़ ली, जौन बड़ी बड़ी रखाई बा उछिन्नी काट। ने गाड़ू, टोपी लगाए या चली शाम पर पूरे दशा प्रधान हुआ ही होइगा बाटे, भगवती के लूटू। बहिनी हम जान बना रहे तो नहीं हवा उछिन्नी काटे ऐसे बाय, नहीं तो बेका वटवा न देहे होई तो जानती है। आइए हमारे दुआरे दहिजरऊ, वोट मांगे, तो हमहू उनका ना बढ़ाई लइके खदेन, तो हमारा नाम अटका ना है। हाँ, जवन हमें सबका दुई ठरे हो रहा के ताई लाठी लइके खदेरे रहे, वैसे खदेरा बढ़ाई लइके उनका हम घबराए ना, दहिजरऊ का। अरे जीजी चुपाई मारे रहा, प्रधान खड़ा यहाँ अगवाए। अरे दखिनही, का चुपाई मारे रही? राम दे कहते मेरे गुस्सा लाग बा, यही जान लिया। ना कहत सही कहते, अगर मिल जाते प्रधान, हैजा कटा ते चना खेता में का वो पटकान पटकित, कि जिंदगी में हमारी बारी घूम के लखते ना, हुमकी तो उनका कस के यही खेते में। ना पइहैं हमसे परधनउ। एक्कै दाईं उठा के पटकब, तुमके गड़िया कहीं जियरा निकसे, हैं नहीं तो। ए, बहुत जौन टिपिर टिपिर लाठी लइके खदेरे रे भगवती के लूटू। अइहैं हमरे दुआरे तो उनका कुचरी से न मार के भगाएँ तो हमरा नाम मोटका ना है। घबराए ना। अरे मोरी मैया रे, हरे दखिनाही। लागत बा बड़की जिज्जी आज बिना कुटुआए मनिहैं ना। 3 दिन बर्दाश्त करत ही, 3 दिन बर्दाश्त करत ही। जौने दिन हमरे सामने परधनउ भेटाइ गे, वही दिन बिना मन के तोड़ फोड़ देहे हम मानब न, जाना हमरा नाम मोटका नाय। एका जान लियो। उठाए, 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 ऊ पटकाई, पटकब कि एक्का उनके हड्डी पसुड़ी के पता न लगे कहाँ के गए ऊ। ई मोरी मैया, प्रधान तो भागि गए। अरे दखिनाही, तब का जानत है, इतनी बात सुने के बाद प्रधान यहाँ रुकिहैं? ते हवा निकर गए, हवा, यही जान लियो, भाग लीन वे। तुहू जा बड़की जिज्जी, हमरे सबे कब्बे से हरकत रहन, बड़की जिज्जी चुपाई मारे रहा, चुपाई मारे रहा, लेकिन तुहू नाय मानी। जान बड़की जिज्जी, प्रधान गए हैं बंदूकिया लावे का। जिज्जी भागी चला, नहीं दाग दइहैं प्रधान। ए चुप ललकी भतार काटी नहीं के। अरे माई, प्रधान तो ऐसा गाड़वन का चोंक लिहिस। वो प्रधान खुदे डर के मारा भाग गए। तो का प्रधान है ये बंदूकिया बंदूका लइके दाग है। वो छिन्नी कटाऊ। ओके का प्रधान अपने न लौट के ये जानती है, हाँ? ओ जिज्जी, एतना हमरे सबे तो हरकत रहने कि ना बोला जिज्जी, ना बोला। काहे ना तू मानत रहे जिज्जी? ये दखिनाही, हम प्रधान का देख लेहे रहेन, अपने अगवा खड़ा हुआ था। हम कहेन अगर डेराइ जाब तो प्रधनवा आज फिर लठियाए हमें। जानती है, हाँ? हमारा बहिनी हिम्मत बांध के जवन मन मा आवत तवन बोलत प्रधनवा का चलिन गएन। मजी तो हमार होइन गया, देखा प्रधान भाग गए डेराइ के। हमार बड़की जिज्जी तो एकदम कमाल के हैं।